फर्राटा मारत है, जानबूझ के मारत है। का भा रे प्रियवा? मम्मी, गुल्लू जानबूझ के खर्राटा मारत है। हमरा नींद नाहीं आवत है, जब तक ये सोवत रहे तब तक नाहीं खर्राटा मारे ना। अब जब हम सोए लागे तो खर्राटा मारे लागे। मम्मी, हम इनके लगे नाहीं सोइब, हम दूसरे रूम में बिस्तर लगाई, हम वहीं सोइब। का कहा है? कान कैसे सब सात पाँच लड़िका पाल लिए, हम दुई जने तोहरे दुई जने कचाई गएन बाटे। हाँ, कहूँ तू उनका बिगाड़ देबो, कहूँ तोहार बिगाड़ दे हैं। हमेशा दोनों जने के लाग रहत है फुटुर फुटुर। मम्मी, ये चुरकहिया का हमरे कमरा में ना लेटाओ, जाने ना हम लेटे नाहीं देबी चुरकहा के अपने कमरा में। पकड़ के तहार झोंटवा पटकी दिया वही लागे, जाने कि नहीं? बहुत ज्यादा ते तू बोले के कोशिश की होबो। का लेटाई दिलाई जाए कहिया? कहूँ कमा तू बनवाए हो? फोन उठाओ ना, फोन उठाओ ना, फोन उठाओ ना। हो लियो अम्मा हमरे फोन कइ दिही। हेलो, हाँ अम्मा, पाए लागी। खुश रहो बिटिया, खुश रहो। और बताओ का हाल चाल है? अम्मा, हाल चाल तो कुल बहुत बढ़िया बाटे। अरे हमार बच्ची, चली अउती, घूम टहरी जातिउ। देखो सबके बिटिया आई तो पंचमियो मनाई आयु, तो कम से कम अब चली आओ 10-15 दिन के लिए, घूम टहरी जाओ, जब पहुना चला गए बाहर। अम्मा, आवे के का बताई, आवे के तो चली आई, लेकिन कुसमा भौजी के देखत ही हऊ ना, जैसे पहुँचो पता नाहीं कानी का उनके नैहरे केतना मनई आवत है, उनके भाई भौजाई और बहिन के बिटिया, बहिन के बेटवे, भौजाई के बिटिया हो, सात लम्हौरा आवत है सब है, तब नाई। लेकिन अम्मा, पता नाहीं कान काहे हमरे सब पहुँच जाइत है, तब ओकर मुँहा ऐसे बोझ अस रहत है, जैसे लागत है कवन विपद फाटी पड़ा। यही मारे अम्मा नीक उक नाई लागत है। जान लियो ई कि तू जब तक जिंदा है तब तक हम चली आई थे, कि तो भैया के मारा, नाहीं तो हमार वह दुआरिया पे झाँके के मन नाहीं कहत अम्मा कि झाँक ले जानी। हे हमार बच्ची, जब तक हम जिंदा हई तब तक चाहे केउ मुड़वा बोझ करे, चाहे केउ मुँहा बोझ करे, तब तक आओ जाओ, आओ आओ कई कई खाई लियो। आ हम नाई रहब बच्ची तब मानिक माना होई जाई, तब रिश्तेदार होई जाबो। ठीक है कि पुछिहे तब आयो और ना पुछिहे तो ना आयो, तोहरो अपन घर दुआर है। ठीक है अम्मा, तब जब ऐसन बात ही है तब चली आइत बाटे। हफ्ता भर रहबे, हफ्ता भर छुट्टी है बाटे। कहत ना सोचत रहन कि वह रखौनिया के 2 दिन पहले आइत, तब रखौनिया बाद चली आइत। लेकिन अब जब तू कहत हो तब चली आइत बाटे, रखौनिया आई गा है, यही बहाना रखौनिया निपटाई जब तब लगे आइब। हाँ बिटिया, ये हमहू सोचत रहन कि आओ तो रखौनिया भर रहो। तब आओ बच्ची, आओ, चली आओ, आवत है यही लागे। हाँ अम्मा, आवे के तो यही लागे अइबे। वहाँ गए है छोटकनू ई गड़िया महिया टायरवा में बयार चेक करावे। बयरिया चेक कराई ले तब लागे आवे, तब लागे आई थे अम्मा। कुछ बनाए बनाए रहू हमार शांति? अब बच्ची, पकौड़िया तुहे नीक लागत है, अब पकौड़िया तुहे मिली। अच्छा ठीक है अम्मा, चली हम दू ठो कपड़ा धइली, लड़कन के धइली ई कपड़ा लत्ता, तब वही लागे आई। गुल्लुआ, पिरीवा रे, उठ रे। अरे तो मरी जाता तब हम तो मुँह फूला हम देखित बाटे। अम्मा, ना बोलो, हाँ नहीं के, उन्हें गुल्लू के बोलो। तोहरे दुई जने बाटे हम भूजे खाए लेत बाटे, चार छह जने होते तो पता लागत हम शमशाने होई तब तक। हमार बिटिया कहत रही कि अम्मा अब्बे आइत बाटे, लेकिन अबहीं देखाए नाई परी। का करी, हमें पतुआ एक ठो बहुत कुहड़ मिल गए, बहुत कुहड़ मिल गई है। एतना हम बोझी पतुआ बाटे कि का कही, भगवान ऐसा रोजी ना करे, जे सात दुश्मन हो तेहू के न दिए हमरे जैसन पतुआ, एतनी खौहट पतुआ। भैया काव कही, बिटिया आवत है, लेकिन जैसे ही बिटिया आई तैसे हमरे एक जनी पतोह बाटी, उनके मुँह फूल के गुब्बारा होई जात है। बहिनी लोग, पता नहीं कान काहे हम कुछ समझी नहीं पाइत है। ननद भौजाई के मैटर, बस वनहु नीक है, यनहु नीक है, लेकिन अब आई जाए तब मुँह फुल्ली फुल्ला रहत है। और हमें नीक नाई लागत है। हमें चाही कि परिवार रहे, 10 ठई रहे, 20 ठई रहे, लेकिन सब हँसी मनाह के खेलें, कूदें, खाएं, पिएं, उठें, बैठें, एक दूसरे से बतुआएं, हमें बहुत नीक लागत है। और जो ई लागे कि उनके बुराई उनसे, उनके चुगलाई उनसे, उनके बेकारता उनसे, उनके निकता उनसे, हमका बहुत बुरा लागत है। अम्मा। हाँ बच्ची, आई गई। हाँ अम्मा, हम आई गए। मम्मी, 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 हम बोलावत है अगवारे पछवारे। और चुराइन हियाँ, बड़की काकी हियाँ, चटकन हाँ, सब रहा, सबके यहाँ देख लिहन, तू पैबे नहीं करन। हमें कौन पता खेतारियन तू का करत बाटू? और फोनवा नहीं उठावत हो। कहाँ बिल में मुन के आयो है? अरे हो लियो बिटिया, फोनवा तो हम वही रजइया में चौपर थी, कहिया ऊपर आ धई दिहन, जरा जाए हमरे सुधिया ही नहीं रहत बाटे। तोहार बप्पा फोनवा उठा के लेके चला जात रहे, तो हम कहला आवाज यही मुँह दे साइलेंट कई के, बस साइलेंट कई के बस मुँह दिहन वही। कही थे अम्मा, हम तुम्हें फोन दे के जाइत बाटे, तुमसे हम फोने बतवाई थे, यही में करत हो। अरे बच्चा, एक ठो पतोहिया का लड़िका है, करिका, करियटवा, कलुआ, उ दहिजरा क पूत फोनवे लइके भाग लिया था, गायब रहत है। और जात है वहीं छैया छैया सुनत है, वही पुलिया बैठ के हियाँ। बच्ची कहे के नाहीं चाही, न पढ़ई न लिखे, कुछ नाहीं करई कहिया। दिन भर कहूँ उनके साथे बकरी चराई, कहूँ उनके साथे भैंस चराई, कहूँ ताल पोखरम नहात है, कहूँ ताल पोखरम नहात है। पूरा कक्षा के स्कूल टाइम भर गायब रही, ओकरे बाद घर आई, खाई ली, फिर जाई लच्छी डाँड़ी खेली, कहूँ जाए के गुच्ची खेली, गोली खेली, ये कुल खेलत है। मारिया है भूज के धरे है, एक मिला है, उहो हरामी है। अच्छा चलो अम्मा, चलो चलो, हम तो हेरत हेरत ही आइ गए, दो ठो लइका हमार भाई खटिया बैठा है, अबही ना पानी ना दाना, बेचारे वहनो परेशान होइ गए। आ छोटकन तो गए हमें छोड़ के यहाँ। चलो बच्चा चलो, आई गई, बहुत नीक भय। भौजी नाई रही तहार? अम्मा, भौजी के कौनो पता है कहाँ ही पैंतरा काटत बाटी? हम उन्हें का जानी, हम उनके फोनो नाई लगाएन है। एक दिन हमारे कान का मिस कॉल मारी रात कहीं 11 बजे रात में ही, फिर हम जब पलट के करन तो कहती हो बच्ची गलती से लाग गए, लगावत रहन अपने नैहरे। वही दिन से हम फोन नाई करेन उनके लगे, और ना खराब हमरे लगे कही दी तो हम फोनो ना उठाई। अच्छा चल बच्ची चल, चले कुल्ला पानी वानी पी ले, चल घरा। भैया मम्मी कहाँ चली गई ना भाई, ना आई ने। पिछवाड़ा गई ना नानी के बुलावे। हे मोरी मैया, ये दुई जने आके बैठा है। तोर मैया वहीं का हो? हाँ मामी, मम्मी आ हैं। ओ बहिनी, सोफा पर तू चप्पलवा पहिर के बैठी है दादा। तोर माई बाप ही हम नहीं सिखावत हैं कि कथरी बिछौना पहिया नहीं चप्पल पहिर के बैठे के चाही। नाही तू अपने लड़कवा के अलबत सिखाए बाटी, छगड़ी मुर्गी चरावत है, भैंस चरावत है, ताले पोखरा मैया, पढ़े लिखे के ना कहा एक अक्षर। बहुत ज्यादा तो बूढ़ा बोले कोशिश करी भर ना, एक बात तू जान लियो, जानी कि नहीं, हमार लड़का नहीं कोनो नहीं बहुत बेकार बाटे, सबका लड़कवा सोना चांदी हीरा मोती बाटे, हमार बहुत बेकार बाटे, जानियो, यही प्राइमरी में लिखवाए दिए बाटियो, कहे ना कि कोनो लामे लिखवाए जो चला जाए पढ़ाई लिखाई दिनों रात वहीं रहे, लेकिन केहू का नहीं आटा, सबके चलती पड़ी गए, वो सबके रहा था रुपया पैसा, हमारे लड़कवन की नहीं केहू का नहीं रहा था कि हाँ केहू का रहा है। और तिबोई हमें बोला ना करो जानो, यही के नाते हम घर दुआर छोड़ के बहरवा बहरवा रहित बाटे। अम्मा चुप रहो, चुप रहो अम्मा, तू ही चुपाई मार लियो। यही के मारा हमार राम दे बताई थे कि हमार आवे के मन नहीं कहत है। जैसे आओ तैसे हौ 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 लाग जात है। ई नहीं कि सुख शांति है घर में रहा है। नहीं बच्ची, हम बहुत दिन से चुप रही था, लेकिन अब हम चुप नहीं रहबे, अब हम चुप नहीं रहबे। इनके कौनो नात बात है आवे, तब कौनो बात नहीं। हमार बिटिया एक ठो बाटे आई जाती है, इनके आँखी किरकिरी हो जात है। हमार दो ठे नाती आई जात है, इनके पेटे छाती कोदा दरे लागत बाटे, जौन पावती तौन बोलत चली जाती, गबर गबर। हाँ, बुढ़ंचा, हाँ, अपने दाई तो तू मटक मटक के बतायू। अपने दाई, हमरे बहिनी एक बिटिया आई रही, तो हाँ, कितना गमछी चोराई खाई लिया रे, जो हमरे बहिनी बिटिया के तू जौन पाई तौन बोली रहा। बतावा ई। हो लियो मोरी मैया, तोहरे बहिनी एक बिटिया कुछ नुकसान है नहीं करे रही नहीं। पाँच ठई चूल्ह बनाए रहन हम, और चार ठई फोड़ डाले रही वही महिया, और जितना कोहड़ा लौकी बोए रहन कुल उखाड़ उखाड़ फिर से बैठावत रही, कुछ करबे नहीं करे रही। हमार नवा चप्पल काट डारिस मने लइके हंसुआ, और तू बोलियो ना एक जबान की बोल दियो, वैसे के लायक हमें देबो तू। हाँ, तब जानत रहे कि लड़के हुए, ठीक है, जैसे तोहार दू ठे नतिया, तैसे हमरो बहिनिया के चार ठे लड़के। तो तू अपन सब सामान हिफाजत से नहीं धरे चाही, तो तू चाहत रहो, ओढ़र हेरत रहो, बूढ़ा हो, कि ऐसन करी नुकसान करे, तो हम बाजा बोला भाग जाए रिसियाई कहिया। लेकिन हमार नैहरवा वाले, हमार बहिनिया बहनवा, हम ऐसा नहीं छोड़ दे हैं तोरे आतंक के, कि तोरे आतंक के हम छोड़ दे हैं। कहे के नाई चाही भैया बहिनी लोग, यही के मारा हम नैहरे नाई आई थे, यही के मारा। जैसे आई जाओ ना हमारे अम्मा चुप रही हैं कि हाँ चुप रहे तनी चार दिन। अब भौजी तो हमार चाहते ही कि ओढ़र हेर हेर झगड़ा करी। अब देखो ही है, पहुँचन है ना पानी, ना दाना, ना हाल, ना चाल, बस सास पतोह लड़ रही हैं। कुछो नाई, हमें कुल पता है, हमरे नाती और नतिनिन के देख के तू जरती हो। फिर सुन लियो अम्मा, फिर वह बात हम दोहराइत बाटे। हम दिया की के केहू के जरित नाई, एक बात तू जान लियो, जानियो कि नाई? हम खाली गलती की तो डांट दिहन बस। अच्छा भौजी, तू ही चुपाई मार लियो। बच्ची, हम तो चुपाई मारे ही, भला हमहू एको जबान कुछ कहेन, जौन बोलत ही नहीं तो बोलत ही। आ रा रा रा। जवन कहेन तवन हमही कहेन, तू यक्कौ जबान नाई बोली। अरे मोरी माई रे दादा रे दादा, बहुत तू नीक हौ, एकदम गऊ हयो। अब देखो बच्ची, देखो हमें कैसन भिरावत है, यही से हमरे गुस्सा लागत बाटे। अब हमें कह दो मटकावे ना, बस इतने में बाटे। अब देखो भौजी, हम काऊ कही, ना हमरे कहे ये माने वाली है और ना हमरे कहे तू माने वाली हो। नहीं तो हम तो बनवे से तुमसे कहित बाटे कि भौजी तू ही चुपाई मार ले, भौजी तू ही चुपाई मार लियो। इतना गुस्सा लागत है, इतना गुस्सा लागत है कि मना कहा तो जहर माहुर खाई ले मर जाई, अब कि तो कहूँ चली जाई हम भाग बिड़र के यहाँ से, ले अपन राज रियासत ये। देखे बच्ची, देखे ऐसे इनके बात कही रहत है। काव कही अम्मा, ना हम कुछ वनही कह सकित है, ना कुछ हम तुही कह सकित बाटे। नानी नमस्ते। हाँ, उलुलुलुलु, हमार बच्ची आइ गई हो। देखियो बच्ची, ऐसा ही कड़बड़, कड़बड़, कड़बड़ बोलत ही बागड़ी नियस। अच्छा चलो अम्मा, चलो बैठा जाए। बच्ची, विश्वास नाहीं परी तोहे, लेकिन अब की हम एकर हथलुकई अपने आँखी देखेन और एका पकड़ियन एका करती और गयन बोलेन हम, जानियो, धरा रहा होई, एक बटुला अरहर रहा होई, एक बटुला ही बड़के बटुलवा से एक बटुला अरहर रहा। हमही वका पीटेन है, पछुअरेन है, पछुअरी का बीन का हमही धरे वाली होई। सोचेन है बच्ची कि 20-25 किलो तुहें दइ दिया बे, और 20-25 किलो परा रही तो आपन दाल साल होइ जाई। अधिकतर ये मटरवा के दलिया खाई जात है बच्ची, कहूँ नात बात आइ गए, नाहीं बहुत मन कहि दिहिस तो भले अरहर के दाल बनि गए, नाहीं प्योर अरहर के दाल कहाँ मिलत बाटे। अब बच्ची हम पछुअर बीन के धरेन, और धई के चली गएन, नहीं कोदई के अम्मा बीमार रही, वन्हें देखे। अरे हमार बहिनी, ई तौ कहा मौको हम आइ गयन। अब एकर भाईवा वही दिन आए रहा, छोटका ना हुआ है, जौन बाटे मुलोर मुलोर ताकत है, दहिजरा क पूत एकदम जरा लुआठा ऐसा है, ओकर काव कही हम। उ आए रहा, खाना खात रहा, हम गए ना तो खाना खात रहा, ओकरे बदिया ई का काम की समय बाहर जात देखिस कोदई के अम्मा के देखे, ई पट से ती 25-25 किलो ई अरहर ई बोरम छोट भरे बांध दिहिस। और बांध कहिया वही मोटरसाइकिल के पीछे लदाए दिहिस। अब बहिनी, जैसे उ निकरा लइके, तैसे हम पट से तियाग पहुँचन। तो हम सोचन, कैसे पूछी, कैसे पूछी? हम्मे बच्ची तुरंत शक्का होई गए कि वह अरहर के अलावा कुछ हुए नहीं। ठीक है? हाँ, तब अम्मा। तब बच्ची आन देखेन तो बटुला मा अरहरिया नहीं। लागेन बोलै, लागेन बोलै, हम वही लागे। तब कही कि हमरे भौजी कहत रही कि दीदी तोहरे वहाँ अरहर होत बाटे, और हम दइ दे 2-4 किलो घुघुरी चबाई कहिया, तब वह दइ दिहन बाटे। तहु ले तो हमार दिमाग राम दे बताई थे बच्ची, जैसे खन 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 खून खौल गए हमार। अब हम लागेन गरियावे, तब का कहत हैं, अरे का बोलत हम अपने नैहरवा से कुल चीज लेके आई थे तब तो नहीं। हाँ, हम बहिर नाई हई, हम कुल सुनी थे तहार बतिया, जानियो कि नाई? जेतना तू मेहनवा मेलत है, जेतना तू हर बार भरत सिखावत बाटियो। ई बताओ, हम अपने नैहरवा से सिरका लाई, अचार लाई, खटाई लाई, मुरब्बा लाई, चाउर, दाल, पिसान, नून, तेल, हल्दी, मसाला, और यहाँ तक कि लहसुन, प्याज तक का लाई, तब नाई। और हम अगर कोनो चीज तनी भर जाए तो बहुत बेकार होई गए ना। हम ले आई तो खाई जाए तो नाई पूछते कि हाँ, कहाँ से लेके आवत बाटियो। नहीं, नहीं, तू बहुत दबकनी लागत हो। काहे दबकनी लागत हो? अपने बिटिया से हम का बतवाई थे, का नहीं बतवाई थे? तू क्या हुआ तू दबकनी लागे वाली? हाँ, तू हमार बुराई बतवा, हम सुनबो ना करी। तू बुढ़ंचा खूब है तू। हम अपने बिटिया से का बतवाई थे, का नहीं बतवाई थे, तू क्या हो तू दबकनी लागे वाली? काहे दबकनी लाग लाग तू सुनती हो? और ना ई बताओ, तू काहे अरहर दिहू? काहे तू अरहर दिहू अपने नैहरे? के हुआत रहिउ तू दिए वाली? तू करे रहिउ? तू बोएउ रहा, तू मेहनत करके पीटिउ खूनिउ रहा, तू पछोर के धरिउ रहा, तू काहे दिहू अरहर? काहे दिहू तू हमसे बिना पूछे? हम कहूँ और देबे रहन। कहाँ देबे रहू? बच्ची तो देबे रहू, तो तुम्हें पहले नहीं बतावे चाहिए। पहले बताए दियो तो का करे हम अपने अम्मा हियाँ देत? हमें बच्ची महाई थे, तू ये तू खाली महात बाटियो, दादा रे दादा, तू त्योहारी कुल बांध छोड़ के हम देई थे। जेतना तू महात हव, कुल देखात है हमरे। अब बच्चियों के देखात है, बहुत लीपे कोशिश ना करब जानियो, चली जाओ यहाँ से। जब से आई है बच्ची, तब से ठाने तो हयू, ठाने हयू तू, ठाने हयू कि ताकि यहू से चली जाए, चली जाए, हम अपन नीक नीक बनाई खवाई, नैहरे के बहिन के बोलाई लेई, भौजाई के बोलाई लेई, आई जाए अब की जैसे तोहरे केहू आई, तैसे न ठान के बैठे तो देख लियो वही लागे। हाँ, अब जवन जवन गारी दिया, अब की काव कही। हम बच्ची से कबो ठाने कुछ, बच्ची कबो कुछ कहेन, पूछ लो, बच्ची तू हम कुछ कहेन कबो? नहीं भौजी, हमें कुछ नहीं कहू दादा, हम का करे झूठा झूठा वाल कहाई जाई। बच्ची, तब की इनके बहिन के लड़िका आए रहे चार ठई, इनके बहिन चुप मारे बैठी रहत रही। यहू नहीं डांटे कि लड़कवन का सामानवा इन्हन कुल का धला रहे खिलौना, यहू नहीं डांटे कि अच्छा तूर फूंक ना। लड़िका मारे तूर फूंक के वो सारा भरम कापी किताब फाड़ के गांजे रहा है। हम जब आयन पुरबहा हियां से तो हम कहे नहीं कुल कमर फाड़ हारे हो रे। तब वही लागे जाके लड़कन के डांटी है, इतना अपलच्छी लड़के हैं इनके बहिन कहिया। जाना, पूरे घर भर में चलखुरिया मचाए रहे। यहाँ के सामानवा धरा, वहाँ के सामानवा धरा, वहीं दो चार ठो अपन सरकाए हो गए। का कही, अब तो हम वैसे कचान रहित है, ऐसे नहीं तो अपने घर ही रहित बाटे। घर सोचत रहे कि रही रही के कचाई गए हैं, लाओ 10 दिन के लिए नैहरे चली जाई। नैहरे चली आयन तभी इनके शिकायत, वनके शिकायत, वनके शिकायत, यह शिकायत ये सुनी हम। बच्ची, ई चाहत ही कि तू ना आओ, जानियो, ई चाहत ही कि तू ना आओ। हमसे ढेर तो तू चाहत बाटी कि ना आवे, जानियो, हम का चाहित बाटे, आइ जाती हमें खुशी होइ जात है, जानियो, तू ना जी के बैठ जाती, एको मिनट चुप नाहीं रहती हो। अरे का लाग है भाई, घर मा आओ तो शांति नाहीं मिलते, क्या कहें। जवन तहार नानी है, हमरे बिटिया के देख लेती तो उदगरि जाती बाटी। जवन तहार नानी है, माई तहार नौकी बाटी, यानी माई कहे अपने मानो। बाप रे दादा, हम मिटि गए, बर्बाद हो गए। सुग्गा रमवा दहिजरक पूत का भगवती माई धरे, लइका आवा पाथे देस मीठ मीठ बोली के। बेटियावा बहुत नीक है, बहुत सुरे माने है। अरे घरा के स्वर्ग बनाई दिए, तो घरा वालेन का स्वर्गवासी बनाई दिस। का होई, का सुनी थे यार, का ना थे रहा थे? हाँ, तू खाली महतारी के पल्लू पकड़े रहे हो, छोड़े हो ना। और जौन कहे तौन तू हमें गरियाई दियो, मार दियो, भगाई दियो, निकाल दियो घर से उनके कहे। बस, वो खुश होइ जाए। का कहे, रोज तोहरे सबके ये नौटंकी, जब आओ घर में नौटंकी न धारे। हाँ साला, हम तो कही थे कि शादी ब्याह हमारा मर्दे मेहरारू जन्म पत्री मिलावे जरूरत नाहीं है। ये सास और बहू और ननद के मिलावा जाए, के सब में मैच करी कि नाहीं मैच करी। अरे भैया, हम काउ कहि देन, हम्मे काहे वहाँ समेटत बाट्यो? नहीं नहीं बच्ची, जहाँ सास नाहीं रहती तहाँ तो झगड़ा करे चाही, तहाँ ननद से हुआ था, ननद भौजाई में हुआ करी। अरे अब तू खड़ी रहबू, खाना पानी देबू, चलो आओ खाना लेके आओ, 24 घंटा नाधे रह कहि दियो सबका। चलो हाथ गोड़ धो लेके आइत बाटे। अम्मा, तू खायू? हाँ भैया, 1 घंटा से खियावत ही, हुरहुई खवावत ही। अम्मा तनी सानी तरह करो, तू जानत ही बउरही ही पगलिया थी, तनी गरी मैया कड़बड़ कड़बड़ करे लागत ही, तब तू बड़ी हो, तनी अपन बड़प्पन जोगाओ, का करबू ले अब। हाँ। हाँ भैया, तू हमहीं के समझायो, मेहरारू के ना समझायो तू। भतार काटी के बिटिया हमें बुढ़ंचा कहत है, बूढ़ा कहे के बजाय। नहीं, नहीं, जाई थे, बताई थे, हम बताई थे। कहाँ दबकनी लाग रही, सुन लिहिस दादा। अरे हमार बच्ची कान कहाँ लाग रही, जरा जाए हम ध्यान नाहीं दिहन यका। अब तनिका खटर पटर बोलबे नाहीं करा, करा बजियो नाहीं आए, गोड़वा के पैलवा के ना कुछ हो के, काहे कब आए चुप्पे से टपक गई यहाँ, सारा बात सुन लिहिसी। अरे तो हमहू उल्टे झौंझी आए लिहन, हैं, ओटका पुरान करे लागन, नैहरे वैहरे कहिया, माथे रोई के चली गई। अरे अम्मा, तोकरे दतिया हमहू सीखे बाटी। एकरे पापा से जब झगड़ा हुआ था ना, हमार कौनो गलती रही, झगड़ा होइ जाई, तो उनके चार ठई पुरान गलती निकाल के धई दिया, और वही हमहू झगड़ा करब। हाँ, हाँ, सही बात है बच्ची, अब जान लियो झगड़ा लड़ाई में बच्ची, अगर तू कम बोलियो तो अगला चार ठई बात तुम्हें ज्यादा बोल दी, और तू चार ठई ज्यादा बोलियो तो जान लो दुई बात कम बोल पाई। अरे यार, खाना धई के चली गई, पनिया नाहीं लायू, हाथ वाथ कैसे धोई, पानी उनी ले आओ ना। तब हाथ गोड़ धोए के नाहीं बैठे के चाही तुहैं, जब जानत हो इतना काम रहत है, हम्मे मने को काम के करता दौड़ दौड़, हम ही तो कुल करीत बाटे। इहे तोहार आदत है, हर बात में उल्टा जवाब देत हो, हैं? कौनो बात तो सोझे नाहीं बोल सकती हो, बैठो। का बैठी तोहरे लगे, हम हमेशा टेढ़े बोलित बाटे और बाकी सबके मुँह से फूल झरत बाटे, हम बहुत बेकार बोलित बाटे। अरे बैठ यार, हरदम चढ़ी रहती, हरदम चढ़ी रहती, कबो सानित भी हो जाओ, बैठो बताई थे। बताओ, का बतावत रहो? अरे ई बताओ, का उतना तू हरदम गुस्सान रहत हो, हैं? और 4 दिन का खातिर एक ठो बहिन आया है, तब तो बड़ा शांति बनाए रखो। हुआ है तो का सोची तोहरे बारे में कि कड़बड़ कड़बड़ लगाए रहती जौन है। ई बताओ, वो 4 दिन के लिए आवत ही, उनके बड़ा ख्याल रहत है। अम्मा उनके ख्याल करिए, तू उनके ख्याल करबो का? उन्हें खाए के का, पिए के, कहाँ घूमे के, कहाँ टहरे के, उनके लड़कन बच्चन के, उनके सब ध्यान करे तो हमार के ध्यान करे तो बताओ ही, हम इंसान हुए कि नहीं हुए? ई बताओ, इतना दिन से हमार लड़का कहत रहा कि ले चलो हमें चिड़ियाघर घुमा लाओ, चिड़ियाघर घुमा लाओ, नहीं घुमा के लेके आओ। अब बहिनी जी का लड़का कहीं से लेके चला गया, घुमाए, टहराए, खवाए, पियाए के लेके आए होटल से यहाँ। सबके लड़के नीक नीक स्कूल में पढ़त है, हमार बेटा वही प्राइमरी में पढ़त बाटे। और वो का बोल जाए हरदम कि एकरे पढ़े नहीं, पढ़े नहीं आवत, कहाँ से पढ़े के आवे? बताओ, वहाँ बस्ता धई के आवत है, छगड़ी चरावे, मुर्गी चरावे, सबके भैंस चरावे, ताले में नहाए जाए कहिया, हो वहीं जाए गुल्ली डंडा खेले, तब नहीं खेली। तो इहे बतिया आराम से भी तो कह सकत हो, कड़बड़ाए के जरूरी है? ई बताओ, जब गुस्सवा रही अंदरवा, तो कहूँ ना कहूँ तो निकरबे करी। तू ही कबो पूछो प्यार रहिया कि का बात है, काहे इतना गुस्सानी हो? तू तो कड़बड़ कड़बड़ बोले लागे तो वही बूढ़ा के साथे। आज जैसे पूछो वैसे कबो पूछो हमसे, हम तो इंसान समझते ना हो क्यों? हाँ, तब ऐसे कहो, तब तुहूक समझे के चाही ना कि उतना नाई पहुँचान है कि वहाँ बड़े स्कूल में लिखाई दी, कहूँ शहर कहर में लिखाई दी लड़का का। भाई, खाली लिखाई बहादुरी थोड़े है, रहना सहना खर्चा कुल दुनिया के परत है। नाई आमदनी हमार है, तो वही हिसाबे तुम्हें अपन मैनेज करके रहे के चाही, हैं? तो ओमे झगड़ा बवाल के कोनो फायदा है? जब कबो हो जाई तब देखा जाई। हे भौजी हे, अब भाई हमारे हैं, जौने काम है तौने कमाओ नाई कर पायन, तोरे सब झगड़वे ठान के बैठी गयो। हमारे हैं नहीं कि बेटउआ का अपने बिटियावा कहिया, दोनों जने कपड़ा लत्ता धोई दियो, कपड़ा लत्ता उठाए पैक कइ दियो, तैयार कइ दियो, बिहान हम जाब लिहे जाबे अपने घरे। अरे बच्ची, का बताई, स्कूल खुल गए बाटे, तो अपन नीक बेकार पढ़े जात है बच्ची, जाए दियो। अब जब छुट्टी उट्टी होई 10-5 दिन के, तब जइहें अपन घूम टहर अइहें। अरे भौजी, घूमे टहरे खातिर नाई, अपने लड़कवन का हम लखनऊ एडमिशन कराएन है बढ़िया स्कूल में हियाँ, तो तोहरो लड़कवन के कराए दिहन कि आखिर भाई बहिन के बीच में हियाँ चार जने हैं, तो चार जने काहे ना नीक से पढ़ लिख लिहें। अरे अब बच्ची, कराए दिहु तो बहुत बढ़िया किहु, लेकिन जाने दियो अपने भैया कमाई कौन मेर का है, इतना इतना खर्चा कहाँ से दे पाइब हम? अरे भौजी, तुहू जैसन बतुआती है, तुसे खर्चा हम लेब? अगर तुसे खर्चा लिया होत ना तो एक दफा तुसे पूछे होइत कि भौजी इतना इतना लागत है, का कहती, कराई ना कराई। अरे हमार बच्ची, बहुत नीक किहु हमार बहिनी। ये लड़कनन के बारे में सोच सोच इतना टेंशन रहे, इतना टेंशन रहे कि काव कही। केहू जो नेको बतिया बोल दिया ना, तब हमसे दो झपट्टा होई जाए उनसे। चलो हमार बच्ची, हमार टेंशन तो दूर कइ दिहु। लेकिन हमार बच्ची, अगर हमसे कुछ गलती होई गई होई, हम तुम्हें गलत कुछ बोल दिहन होई, तो हमें माफ किहो बच्ची, माफी दे दियो हमें। अरे भौजी, कुल हुअन जावा करत है, ठीक है, हयू तो बोलती हयू, ना होती तो कहाँ से बोलती हूँ? अरे हमार बच्ची बहुत नीक है, भगवान ऐसे नंद सबका दिए। अरे मोरी माई, काव देखित बाटे? ई बताओ, हमसे झगड़ा और ननद भौजाई में तनी मोहब्बत चल रही है। का करी अम्मा, लड़कन के लेके बड़ी टेंशन रहा जानियो, तब मुँह से जद बद निकर जात रहा, लेकिन अम्मा हमसे बहुत बड़ी गलती भई, हम जौन कुछ भी बोल दिहन वही तौन माफ किहो अम्मा, हमरे बात के बुरा ना मानियो, काहे से गुस्सा लाग रहा तो मुँह से निकर जात रहा। अब यही लड़कन का टेंशन जान लियो, खाना खाई लिया, बस्ता स्कूल में धर आवे, सारा दिन घूमे, सारा दिन घूमे वही मनियावा पितुआ साथे। एक बून ओकरे एक ठो करिया अक्षर भैंस बराबर रहा, कुछ नहीं आवत जात रहा। ना, हम तो माफ ना करब भाई। ई बताओ, माफ कर दे, झगड़ा में खत्म हो जाए। हमार मन कहे झगड़ा करे तो का पड़ोसी से जाई झगड़ा करे? ठीक है अम्मा, कहीं जाए। हाँ, तोहरे सास पतोह सौकिया है, सौकिया है, झगड़ा करो और बीच में हमें पीस दीन करो। तभी बताओ, तू खाली सतियार बैठा रहबो, तू तो कुछ पैबो, हमरे दोनों जनी लड़ा जाई तो। अच्छा हे भौजी, हे बतुआ बाद में, हे जाओ लड़कन का फट से तैयार करो। हे बहिनी, हे रहा, अबहीं ना जाओ, अबहीं रहा 2-4 दिन, बढ़िया बढ़िया कुछ बनाए बनाए हम देई खवाए तुहें, तब वही लागे जाओ बच्ची, अबहीं ना जाओ, हमार घर सोन ना करो बच्ची। अब भौजी इतना तो रोकती है तब का कही, लेकिन चलो ठीक है, रक्षाबंधन तक रह जाई थे, रखौनी उखौनी बांध के तब जाओ। ए सुनत बाटे हो, अब की रखौनी महिया बच्ची का 2000 से कम का साड़ी नाई देखे, जान लेवे का, बढ़िया साड़ी कि हमार बच्ची जब यहाँ से पहिर के जाए ना, टोला मोहल्ला पड़ोसी पूछे कि हाँ इनके भैया भौजी दिहिन बाटे, बढ़िया साड़ी लेके आ और कुछ ना कुछ, चलो चाहे पैसा हुए तोहरे लगे चाहे ना हुए, उधारे चलो सोनारे यहाँ से कुछ ना कुछ दवाओ। साला, ये सब झगड़ा करें तब हम झेली, ये सब एक हो जाए तब हम झेली।